या का हो गया, जौन रोज छानी थे। कहो ए, कहो ए। ए, हाँ। उठबे यार। अरे यार, सोवे नहीं देता यार, का? अरे यार, धोती हेरते, उठा। का करबे धोती? हटबे, हेरे दे यार। नींद इतना तेज लाग रही यार, पता नहीं कहाँ से आ गया था तू। मछरिया वाली धोतिया का होई बे? धोती का करबे बे? अरे मछरी छाने चलते हैं यार नदी में। तो कटिया लेके नहीं जा सकते यार? छानब, कटिया लगाउब हम। अरे कटिया लगा ले यार, छाने वाला काम जिन करा यार। अरे यार, आओ चली छान आई। अरे यार, हमको सोवे दे यार। ए यार। आवा यार। अरे यार, सोवे दे। उठबे यार, हेरा यार, धोती हेरवावा यार। अरे यार, देख ले भाई, कहाँ बताई मोर। हेरवावा यार, चली छान दी। आज मछली बहुत खाए मन बा। मछली यार, जाओ, कटिया लेके जा यार, है ना? ए यार, हेरवा यार। हेरवा का ली यार, कटिया लेके जा यार, वो बाटे यार। जा कटिया लेके। चलबे यार, के बैठे यार, मिला। अरे भैया, रुक जा, अबे 7 बजे बाटे, उनहु नाश्ता पानी कइ ले दे आराम से, दतुइन मंजन कइ ले दे, तो चलते आराम से ना यार। अरे पागल, नाश्ता पानी उनके सब जला यार, खाए पार्टी हुई। आवा चला। ठीक है, तू चला कटिया लेके, हम आवत है। चलते, तू आया, जल्दी आना, क्यों कौन करवा। ठीक। ए, रुक। अरे, वो कटिया। कटियो ही पर पता मुंडे। ठीक है, जा फिर। का हो? मरे रे, ये कहू आ का यार? ये कौन है बे? कसो? हाँ हो। का करता है यहाँ? मछरी मारते हैं, और का कर, देखत नहीं ना? मछरी मारता है? और का करते हैं? हम यहाँ रोज मछरी मारी था, जनते नहीं? हम का जिन रोज मारते हैं, हम और इतनी रोज मारी थी। ये हमारा अड्डा अटे। ये टाइम अड्डा मछली लागत हमार। ये अड्डा क्यों ना, नदी सब के अड्डे, जे जहाँ यहाँ मार रहे। अरे कहे, रोज हम मछरी यहाँ हम मारी था, बतावत हबे। भैया, हमहू मारी थे। यहाँ कब आवत हती? आज दिखाना। अबे हम कलियो बैठे रही थी। कहाँ बैठे रहे? अरे ठीक, हम ले चलो, बताई सारे के। ज्यादा हमरे अड्डा मछली आई हमारे। कबे चटावे सारे? हाँ बे। चटावे? हाँ बे। अच्छा सारे का मारा तो? मार, मार सर, मार। मारी? रुका, अपने भैया के फोन लगाई था तो बताई थे, हमारे भैया गुंडा हैं। अरे भैया कितना गुंडा हम देखे, चला लगाओ। रुका, बतावत है तो का आज हम। हेलो। ये देखी साला कटिया लेके गवा कि नहीं गवा यार। एक तो घरे वाले इतना बेकार आदमी हैं कि एका समय से हम रख नहीं सकते। एमा अटक के हम गिर गए यार। आ बाटे तो यार, घरवा लेके नहीं गवा हमारे ऐसा। इतना सारे हम ना लेके। यार, ये सारा लकड़ी घरे वाले बेकार कइके इधर उधर रख दे। हिंसा आवाज है। हाँ। हाँ भैया, तई की गाड़ी लेके नहीं तिरवा लफड़ा हो गया, मछली नहीं मारे दे। कौन सा नहीं मार देते? जल्दी लेके आवा। आवत है, ठीक है। हाँ, हाँ, जा, भागा, हमको नहीं भाग, जा सारे। गड्ढी फंसा सारे। भाग रहा है। हमको नहीं भागी सारी। ये इतना टाइम हो गया बे, आए नहीं। आओ तनी कुछ बैठ के बतियावा जाए। क्या बतिया बे? अरे बैठा। मछली मार रहे हैं। बतियावा जाए यार। बैठा जा। यार, देखा, का देखा ही ना करा हथवा यार। पकड़ खींच लिया, का करी हम? का बे? हाँ बे। ते बियाह हुआ के यार, बतौबो नहीं थे यार, अरे, कौन बियाह हम करी बे? सारे की बेटो हो गया, झूठो बोलता है। क्या सारे के? झूठ नहीं बोली हम। देखा यार, ये मजाक नहीं करा। मजाक कौन है? मन पे बियाह है, मजाक कौन करेगा? तोरे भगरा बता रहन कि मेरे बीच में बियाह हो गया है। जा सारे के, झूठ बोलत रहन, भागत है। और बता तो। तो और बतावा यार, टकलू भैया। ठीक है यार। या हमरे भैया आ गए ना। का भवा? का करे? का? अब तो का पेली हमरे भैया आ गए। रुक जा, हम बतावत है। से अरे कहे का? यहाँ की सारी मछली आज मिल जाएंगी। मछली जाग जा, क्या है तेरा खिलौना, मार के। अरे मंगा रे, लाठी लेके आया, लाठी। भाग जा पन्ना, मार पाए दो चार। हाय! तोरे भाई डानी है। यार, आधा पकड़ घंटी, हम रे लाठी पर एकदम काट लेता है यार। अरे यार, आवाज नहीं ढंग से यार समझ में आते, इस तरह थोड़ा मार के ले आना। जो कही के, का भवा तोका? यार, हम तोसे लाठी मंगाए रहे, टाठी कागरे लेके आया। तोका के तउआत रहन? या नहीं, ये तउआ रहे, मछली नहीं मारे दे रहे। अरे बाप रे, तो सारे एकदम पगला निकली यार। से यार, एक कहीं मूड खराब कर देन यार, मारन हमका इतना दिन क्यों ब्याह देन, भीज गए हम पूरा। अब तोरे ऊपर मूड खराब होता है, तोका सही से बतावे के चाहिए ना। अरे बे, तो सुनबे नहीं, तोका बताए तो लाठी लेके आया, तो टाठी लेके आया। टाठी लेके आया, टाठी लेके आया, तार आवाज आत रही ढंग से। अब दिमाग ना खराब करा। अब आप मछरिया पर मार के आओ, अब ना मारा। अब हऊ मार के बहा देते कितने रहते ही में। के मार के बहा देते? उहे पगलवा जो खिरानी। सारे हम बाहर उठौते मान भाग के, भाग गो तोरे मार के बहा देते सारे के चोर राम। हाँ बे, तोरे अंदर दम बा। नदी गिर कर हम देखा था। ये बाढ़ में तू बाढ़ में था मछली को समझे नहीं। आज बप्पा सब्जियों लगे सारे मछली मार लेना, आज भूखे मरबे आज। बाढ़ में जाए मछली उछली समझे नहीं। तो हमेशा ये खेला बाटे। मारा थे हमारे, पता है, पानी में गिर पड़े साला, हमारे 20,000 के मोबाइल नाश हो गया यार। मारत पगल पगल का है ना, मारत पगल उलर पर बैठी है। मारत सारे पगल घंटी भाई बेड़ हो जाबे। सारे कहे, एक ठौरे, दू ठौरे आदमी को डेरा गई, गुजरा बुलाए, हाँ, हम का आदमी लेके आवा, टाठी, लाठी नहीं बोल पान कि लेके आवा। मार पर लाठी कह रहे लेके आ, टाठियाँ बजावत यहाँ। रिकॉर्डिंग सुन ले मोबाइल के। रिकॉर्डिंग सुन ले। महाराज, ले आप हैं, हम ना है, जाते हैं घरे। मछलिया मरवा ले यार। कुछ ना मरवाओ, जाते हैं सगरा से मुर्गा खरीद लाओ, जाते हैं खुदे चला जाओ। पैसो कहाँ पर पगलवा? साले का तू उनका भिखारी समझे यार? वो जौन बोकरिया रही ना, ओका बेच गए, अब मत बताया जिन दे। यार, ओकर जौन तो बेच डाई। और का? बताया जिन तो का, आधा पैसा दे दे। ये बे, हाँ। मुर्गो लोगे, पौगो लोगे, हम खियोगे? का, आधा किलो में चले? 1 किलो कम से कम मंगाओ। आधा किलो, मतलब, बाट वाला चाहिए कि, मतलब, माल चाहिए? अरे, माल चाहिए कि आधा किलो का करबे? अच्छा, माल चाहिए, दे दे। बस, सारे पकड़, जा सारे घरे। हैं? क्यों रे? जब तक बताओ, देखो, आज तो सारे जाते हैं, बताओ। बस, सारे। कांदा ले रहा, सर, रोज।